उठे बा, चल, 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 आज मारल जाए, जावा जाए। हथवा कहाँ पिरात काम में? हाँ, ए दुलहिन, बहुत गतरे गतरे हथवा पिराता, पूरा देहिया दर्द होता। मीत देत ही ना पिराए, कमवा करत बहुत ना हुई। हे चेंगरू के माई, चलबू घासे? नहीं, हम घासे ओसे ना जाए। अरे बहिनी, चल तू, रच के मुँह बोला रहते, रच के हमरो मनवा लागत, तोहरो लागत। जा, जा, आज हमार मन नहीं के करत, देखा तब हम गोड़े हाथ मिजवावत तानी, बहुत गतरे गतरे पिरात। हमार पतोह मिजत हैं, तू आउ है डिस्टर्ब। बहुत हाथ गोड़ पिरात ना हमरे अम्मी, काट जइही ना। ठीक बा, जात हूँ। हाँ। काचे, हमका नहिया दिहिन है। बतावा, पट्टे नहियाइन है, कैसे नहियाइन है? रोज हमरे साथे आवत रहिन घास काटे, आज कहत हइन हम ना जाबै। इनका सास पतोह में इतना मिली बाटई है, इतना पटरी खात बा हो। आ? इन्हन इतना मिल के बाटिन है, हमरे अखिया अखिया नाचत बाटई है। इन्हन सास पतोह में हम झगड़ा लगाउब, ऐसा झगड़ा लगाउब, ऐसा झगड़ा लगाउब, नैया फूट मच जाए, एक खटिया के मनई दो खटिया फूट जाए। अरे अच्छा, हमार मन ना लगत बा, हम यहाँ से जात हई। का बताई, तू सब झिन ना आवत। काव मांगा जाई, कौन बहाना लगाए जाई, झगड़ा लगावे? हमरे तो दिमागवा नाचत बाटई है। हाँ, वही दिमाग में आई है। चलत हई ना, तेल मांगे, तेल के बहाना जाब, झगड़ा लगाउब आज। अब आज बिना झगड़ा लगाए छोड़ब ना इनका सब। जात हई ना। ए चेंगरू के माई। का तू हो? बहिनी सोवत हू, तू हाँ? पहुँच जाबू दोपहरिया में। तहार पतोहिए कहाँ गई? तहार पतोहिए गई है लहसुन ओसुन खोटे, खाना वाना बनावे खातिर। हे चेंगरू के माई, तहार पतोहिए कहत रही गाँव गाँव घूम के, कहत रही, "सोडा, साबुन, तेल, ओढ़ना, कपड़ा हमार बुढ़िया बंद कर पेटी में रखे रहत, हमें ना देता।" आयो रे माँ। तू झगड़ा तो नहीं खुला लगावत, हमार बताओ, एक पतोह बिया, ओकरा खातिर हम तेल साबुन बक्सा में धरब? हमार पतोह हुए एक जिगर के टुकड़ा बा हमार, ओकरा खातिर हम काहे के धरब हो? अच्छा, चेंगरू के माई, हमरे ऊपर भरोसा नाई बा, हम तोहका आपस समझ के कहत हई ने। हाँ, ये दुलहिन, चला ठीक है, कहत रु आई तब पूछब। चला ठीक बा, हम जात हई ना। हाँ। हमार पतोह ऐसन ना रहलिया, कबो ऐसन नाई कहत। बताओ, ऐसन हमार पतोह कबो ना कहलस, आज कैसे कह देलस ये, हे भगवान। हम केकरा खातिर पेटी में धरब? उहे तो हमार एगो पतोह बिया। आ भला हम तेल, साबुन, लुगा, कपड़ा, ओकरा खातिर त हम सब जवन कहेले तवन हम आन के हाजिर कइले रहिला। अब ओकरा खातिर बताओ, हम तेल साबुन धरब? आए रहते आज। राम रे, हमार लहसुनवा झुरान जात बाटे। हे दीदी, दुई पाती लहसुनवा खोट लेई? खोट ले तो हम खोट ले भैया, काहे के? खोट ले। ए दीदी, एक ही बात बताई। का भा? तहार बूढ़ा गए रहिन हमरे साथे बाजार। हाँ। आ साड़ी खरीदे रहेन, ओढ़ना, कपड़ा, सोडा, साबुन, केला खरीदे रहेन, बर्फी खरीदे रहेन, छेना खरीदे रहेन, और गुलाब जामुन, अटर बम। आयो रे माँ। इतना सामान ले आइन, दिहिन ना एक्कौ हमका। तब भीतर खात होई, सही के। अच्छा, तो नाई करत रहिन। नाई करत रहिन, तब तोहका देबो न करही न। तो तोहसी न नौकर के नहीं खटावत रहत ही। तो इतना खात रही, तबे तो मोटान, तौने कहीं कि हमार हथवा गोड़वा पिरात, हे मीज, हो मीज, तब मीजत अब मीजा बूजा बना। हमहू, अउ हमें लागत कोई बिटिया के देही अपन। ठीक बा, हम तब जात ही। चला, आज हम पूछब जरूर। तब हम जात ही। हाँ, चला, हमहू चलत ही अब घरे। आज उनसे हम पूछब। ले आओ का, केहू का। बतावा, कौनो चीज हम चोरा के ना धरेनी, कैसे हमार पतोह कह देती है? इतना हमार मन में दुख लागत, का बताई। हे अम्मी, खाना बने, चला खाए ले। कैसे गोसान हुआ होते? का करी गोसाई ना त, हम सब कुछ त ताला मार के धइले बानी ना, तेल, साबुन, सोडा, साबुन, ओढ़ना, कपड़ा, सब कुछ अब बुढ़ौती में हम चोरावे लगनी है। तारा कुछ मिलते नहीं के, कहाँ से बनौलू बा? के कहत रहा? हम तो का कहिए, केहू से हम कुछ कहे ना अरे, पूरा गांव में हल्ला भइल बा। हम अच्छा कबो गई रहे गांव, जौन घूमे, हम जौन कहबै। तो कहाँ से ई कुल बतिया आई, हाँ? अब का जानी? तोहसे केउ कहेस का के कुछ? हाँ, जब कहे होबू तबे तो मनई कही। हम केहू से कुछ कहे ओहे ना यही। ई बाकी ई बताओ, हम दिना जवन गई रहू बजरिया, हाँ। सड़िया लियाऊ दू तीन ठिनी, रसगुल्ला लियाऊ है, छेना वाली मिठाइया लियाऊ, हमें खाई डालो। तो बजरिया गई रहे, आधार कार्ड के झेरॉक्स करावे चौराहा पर, बाजार हम कहाँ गई रहन रे पगली? अरे का कहे, हम सुने हो तो कुल सामान ले आऊ हो, अकेले खा अरे हे भगवान, हम केकर कसम खाई रे? एक ठे बेटवा बहुत कसम खाई ले। केकर कसम खाई रे कि हम रसगुल्ला आज तक कौनो चीज लियाई बा तो तोरा के बिना दिहले खइले बानी कबो? उहे तो हम सोचत रही बा कि का कहिया, हम सोचे कि यहाँ दहिया का अपने खा जे, वही न दे, हम इन्हें बिट्टी दे दे हम वही। इतना हम कपटी बानी ना, एगो हमार तू, हमार बिटिया के समान तू तो बाड़ू ना। आखिर हमार बेटौना के लाई जाई बाड़ू तू। सही बताओ, है। तोहका बिना हम देहले कुछ खइले बानी हम आज तक? सही तो है। अब तोसे के कहला से पहले बता। हमसे तो वो कहिन है, गए रहे हम लहसुन पाती गए रहे खेतवा ना खोटे, वो गए रहे गायत्री, तो कहा कि तोहार बूढ़ा गए रहिन बाजार, साड़ी लियान, रसगुल्ला, छेना वाली मिठाई पाए रहो, कहे नाही हमार अम्मी तो ना देहिन। हम कहे हम चलते ही घरे आज। बस, बस, उहे तो हमरो से कहलसिया कि ये फलाना के माई तहरा से तो इतना हमार मेल व्यवहार बाटे, तहार पतोहिया से गाँव गाँव में घूम के कहत गया कि तेल नइखे मिला, साबुन नइखे मिला, ओढ़ना कपड़ा नइखे मिला, सब हमरे बुढ़िया बक्सा में धरत गया। तबे तो हमरा गुस्सा लाग, हाँ। उहे तो हमहू सुनत, हमरो गुस्सा लाग। अच्छा, चल, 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 हरामजादी, हमरा हमारे लागत कुछ झगड़ा हाँ, हमारे घर झगड़ा हमनी के घर में लगवावत है। चल, आज उनका ओसी देखा इतना ना छोटा उखाड़ उखाड़ के आज मारब उनका, हाँ, कचार ओसी देखा ना के गवा ना हमार तोहार। हेलो, हाँ, कैसे बाटू? बढ़िया हो? अरे, हेलो। आयो रे माँ। ए, सुन। का भा? मेहरारू इतना झगड़ा लगौले बिया हमने के सास पतोह में। हमार मेहरारू कैसे झगड़ा लगाए से? हमसे जा कहलो कि एनहु से लगावत है, हमहू झगड़ा लगाइन है। का लगाइन है हमार मेहरारू? आ कहत रहन कि तोर बुढ़िया बाजार गई रही, का कहिया थे कि साड़ी ले आई है, रसगुल्ला ले आई है। जेका तू सभे न लगावा झगड़ा है हमरे दुआरे चढ़ के। अरे, पता लागे, अब जब वहाँ, वहाँ कूटत हमसे कहते कि तोर बुढ़िया सब तेल, मसाला, ओढ़ना, कपड़ा सब बक्सा में धरत हिय, बतावा, इतना झगड़ा लगावत हिय। जेका तू सभे झगड़ा न लगावा, उ लगाए। हमार मेहरारू बहुत साफ सुथरा बात है। दूध के धोल बिया तोर मेहरारू, तो अबही दूध के दूध, पानी के पानी हो जाई। चल, तोर मेहरारू जब चल, चल। खूनत तब समझ में आए, तब गुलही कुल। आज खूब लतिया, हाँ। बाज भेटाई या। उनसी देखा कराबै नाई भवा, उनसी सास पतोह तो बैठबै नाई करत। जेका तू से झगड़ा लगावा, जा, वह बा पूछ ले अपन, जा। हाँ, चल, जा। जिन बोला, चल, जा, जा, जा। चल, मेहरारू ऐसा नहीं है, हटा। चल, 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 चल। ऐसा नहीं ना, अपन मेहरारू इतना मन बढ़ौले बा। झगड़ा लगाए हैं, अब मजा आए, अब तो खूबई मजा आए। अरे हेवा देखा, इन्हन दुनिया मिली आपस में समझ लिहिन का? उहे बा, उहे बा, चल, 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 मैं आज मारन, आज खूब लतियावा जाए। आह, आवत, एहरे दौड़ी आवत है। अब बतावा, हम किधर लुकी? यहाँ तो देखा, ऐसन न करिए, हम थलवा में लुक जाए। आयो रे माँ। अरे, दौड़ रे, दौड़ रे, दौड़ रे, दौड़ रे, दौड़ रे, दौड़ रे। निकल, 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 निकल। अरे, कैसे झगड़ा लगाए रहे रे, कैसे? अरे, का हो बताऊ? ए, बाबू माई। का हो? कैसे झगड़ा लगाऊ तू? No, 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 no. अरे, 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 काहे मारा है? अरे, फालतू। पहले, ये भगवान, हमरा मेहरारू से मार। ए, माई का भा? माई का भा? ए, माई का भा? माई का भा? का बतिया है ये? माई का भा? ए, का बात है यार? यार, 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 का भवा? यार, आवा। का बात है? ए, माई, झगड़ा लगाए? हाँ। काहे झगड़ा लगाए है? कुछ हमसे ना देखा, कहियो ये लगा दे झगड़ा। ऐसे करे चाहे? कहो, तोहार मेहरारू ऐसे बाटे? अरे यार, हम ना जानत रहे इतनी नालायक बाटे, भले लात खाई। बहुत गंदी बाटे ई। ए बाबू, तोहार मेहरारू तो हमरा से झगड़ा इतना लगौलस ये कि हमनी के अलगौची के नौबत आ चल, गलती मान, गलती मान, आज के बाद ऐसे न करब। झगड़ा लगा। जा चाची, गलती मानत हई। निकुरी रगड़, तब माफ करब। हाँ। निकुरी रगड़, आज से ना कर देना, हम तो ना करब ऐसे। आज से केहू घर झगड़ा ना ऐसे केहू ना लगा। अपने मेहरारू समझा लिया, जाना कि नहीं? चला हो, यो जौन होबे रहा, गलती मान लिया तूने। चल, आज के बाद ऐसन किहे जिन, चल। केहू घरे जिन झगड़ा लगाओ। चला चाची, जाए, हम ना जानत रहे, आवा। अरे, हम ना जानत रहे, आवा। बहुत नालायक बा तोहार।